कसो, कहाँ जात हा? कतो नहीं यार, जात रहे घरे। अरे यार, तोका पता ना है, पूरा गाँव के मनई इकट्ठा होइके गाँव बगिया में पार्टी मनावे नए साल के। अरे यार, तो का करा जाए? हमहू तू मनावा जाए कि नाय? हाँ यार, मनावा जाए, बिल्कुल, काहे ना मनावा जाए। तो अंगदो के लिया लेवा जाए। अरे यार, बिना गाँड़ी के लोटा है उजरी, काहे क्या पैसा दइहैं दुश्मने का, और खइहैं अपने कहे मा। उनका भाई लेके जाए, बस हम ना जाब। अच्छा, चला ठीक है, उनको छोड़ा, रहा दे। ना? हाँ। चला, आओ चलिए। जानता है? हाँ। एकदम तैयारी फुल कसो ए राम मिलत है, सुना, सुना, कहाँ जाता हो? अरे यार, जात ही पार्टी मनावे नए साल के। अरे यार, हमहू लिया चला यार पार्टी में। अरे यार, तू उजरी कहे क्या, तोरे बात में कोनो दम नहीं है। पैसा जाके देवा दूसरे का, आ खावे हमरे कहे मा। अरे यार भैया, कसम से खाते, तोहार कसम भैया, केस ना करब यार, कह ले यार भैया, हमरो पार्टी में अपने शामिल कह ले यार भैया। ए, तू जा यार, गोस हो का कहते हैं, दारू किठावर से लेके आवा। हाँ। बजारी से हम चलती सामान वामान लेके नदिया ला मिलते हैं, ठीक है? ठीक। अरे यार भैया, चाहत यार, सुना यार भैया यार, हमरे पास यार बकरा है, 3 साल से ओका यार खूब खवाए पियाए है यार। तू सब और सब तैयारी करा यार, हम जाते हो बकरवा सारे के हम काट ओट के लेके आई थे जौन है। भैया यार, हम शामिल कर तो ठीक है, सुना, तोरे पास बकरा है ना? हाँ भैया, है। नदिया ला लेके आवा तू, हम चलते ही बर्तन वर्तन सब लेके मिलबे, चूल्हा उल्हा, ठीक है? ठीक है, ठीक है तो गोस लेके आवा और तू वहाँ से फिर दारू के ले ला किठावर से। ठीक है। ठीक? ठीक। जा जल्दी सर से। हम भैया तुरंत लेके आवत हाँ, ठीक है, लेके आवा, हम चलते हैं, नदिया ला मिला। ठीक है, ठीक है। यार, अबे यार, आए नहीं, का जानी का हुई हुआ। हाँ यार, आज कहाँ रह गए? यार, ये तड़का उड़का तैयार है। हाँ। लागत है यार, ज्यादा लेके आवत है। नहीं हो राम मिलन भैया, आ गए हम, ल्या। आ गया? आओ का, ल्या। धो डावा जल्दी से। अरे यार, हम एका धो वो के भैया एकदम सब फिट करके लाए ही, बस खाली तू चढ़ावा, एका मसाला डाल के बस बढ़िया बनाओ बस। चला ठीक है, तड़का तैयार है। एक फिर रखा है, यहीं रख दे, रख दे। हाँ, ले। पहले का तेल वेल चढ़ाओ, भूंजा जाए ना। जल्दी करा भाई, अब। सब एकदम धोए एकदम फिट है ना, complete? हाँ यार भैया, सब धोए। चाचा हो। का बे? ना रे ससुर, सब ढकेल देहा, नाश कर देहा ससुर। यार, तेल तो सब बढ़ाई गवा। अरे, अब का बताई यार, राम मिलन भैया, सब नाश कर दिए ससुर। तेल लेके आवा घरे से। का भा रे, काहे सारे आग सब फेल दे? अरे, जनते नहीं का? का भा? आपे खसीबा हेराई गए। का होई के खसीबा यार? पता नहीं का जने के खोल लई गवा। हेरत ही मिलते ना, ना चल के हेरवावा। अरे यार, ए, खसीबा यार, माँ कान क्या हेराई गए? चला हो, खसी हेरवावा यार, पहले हेरा जाए। कहाँ हेरान बा यार, या झोरवा में तो बा। अरे यार, वो बड़ा के खसी रहा है, एमा झोरवा में कैसे आई? झोरवा बा, एका बाल बूल के हम एकदम मारे, एका बोकरी बनाई दीन। ले, ई झोरवा में तो बा। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। यार, यही बरे कहा तरेन कल ही आए दिन चला, नाश कर जाए ना, पूरा खसी मार बोकरी बनाई देन। ए, तेल सेल तो सब अड़ाई लेन, बुजरी कहीं का जात है, हम अपने घरे बनाऊ खा जात जौन है।